का बनावे जाती है? का बनत है अपने हियाँ रोज? जनबे कर तू तबो बोलती है। रोज ये बथुई बने? आ तो जा तू बूढ़ा से बोल नहीं जाऊ तू का कि रोज ये बथुई बने? का रोज जनबे कर तू कौन बनावत, का बनावत है? कहीं बड़ा बड़ा कतर के रख दे। हे अम्मा। का बोलथिन, आज का बने? आज तो तू बथुई उथुई ना लेके है, जाई आलू टमाटर के सब्जी बने डाली का? बहुत आलू टमाटर चटका रहे रतिया है। एक बोझ घास लेके आही देखू हूँ। हाँ अम्मा, देखे तो घास ही है। ओई पियरा बा, बथुई बा, जा देखा ओमे निशान भारी बा। आ उहे काट डावा, पियरा नोच लिहू, बथुई, आ का कहथिन, उ चना हुई यहाँ खेतवा में, दू चार पेड़ में उचाल लाऊ। अरे बोझा में उचार के ना ले आऊ, काहे का सब? नाही, उहे सब काट डाऊ, काट के मोट मोट रोटी बने डाऊ, उहे चना के सब्जी बने डाऊ, आ पियरा का। इतना खुश रहे कि आज का बोलते हैं, आलकी पालकी बथुई निपोरा नहीं आया है, चलते आलू टमाटर की सब्जी बनाओ, चावल आलू टमाटर बहुत जब मऊबावत रहा तू, जब देखा आलू टमाटर, आलू एको छूजी। जब से हरियर सब्जी भय है ना, तब तो तू हरियर सब्जी छोड़ कुछ ना बनवाओ। हरियर सब्जी खाए पे जानती है, शरीर में विटामिन आवत है। अरे रहा, तू अपन विटामिन ले, इतना ले ली, इतना ले ली कि जीव गया गया। तू अपन काम करा, हम जाती तोरे जानू, इतना नीक हरियर सब्जी खाए, इनका सब नीक का, आलू, टमाटर, पनीर, मशरूम, एका खाए सीखे, एका खाई न कभाऊ। वह आलू टमाटर, आलू टमाटर जब होए तब करिए पियरा बथुई या करा ये बनवा। ठीक है, ये सब बने खा। एक तो लेड़ी लेड़ी बरसीन, यह बूढ़ा कहे यहाँ जा बरसीन काटिया बा, अपना कुछु ना करिए, बैठी रहिए पूरा दिन। और सबके बरसीन इतनी बढ़ बढ़ के, इतनी बड़ी बड़ी होइया, सब जल्दी जल्दी काट के उठा ले जाते हैं। और हमरे घरे यहाँ इही कानी के 52 बीघा भरे इतनी दूर बोए दे यहाँ, उ खत्मे नहीं होती है, और वो बढ़ती ना है, कानी कौन बरसीन लायक कई दे यहाँ। मन खात काटी उटी ना, सब उठा उठाई के फेंक दी, इतनी तेज गुस्सा लागत है हमरे। पूरा दिन इहे लगाए रही है, जा बरसीन काटी आवा, एका कयावा, ओका कयावा। गुस्सा लागत, मन कहत करबे न करी, लेकिन का करी, जौन बुढ़िया है ना, पूरा दिन इहे लगाई रहत है। अब काटा बोटा बना, अब हम जात ही लइके, जा सर गए। या, कहीं बथुई, अरे राम, जितनी बथुई लइके आइयो, तई बथुए छाँट दे तू तब। का बनावे जाती है? का बनत है अपने हियाँ रोज? जनबे कर तू तबो बोलती है। रोज ये बथुई बने? आ तो जा तू बूढ़ा से बोल नहीं जाऊ तू का कि रोज ये बथुई बने? का रोज जनबे कर तू कौन बनावत, का बनावत है? कहीं बड़ा बड़ा कतर के रख दे, कहीं बड़ा बड़ा कतर के रख दे, उबली जाए, ओकरे बाद फिर तुरंते बने डालो। ऐसे आज जल सब बने डालो, आज गोरू बरधा तरह खवाऊ देब हमार जीव जिया है, हमारे का रोज खावे, हमरे जुकामो भइल बाटे, इहे सब पैसा रोज खियावत ना जना और जुकाम हो जाए। आज सब पैसा ना बने ना। तो का बना दिया? आज ओका खइहे, का बोलते हैं, कहा दिया जा चना ओना खोटुआ साग वही खवाई देंगे हैं। ऐसे में कहीं ऐसे उबाल के पानी में से बना डाला। जा बनावा, हमारे से हम कुछ ना बनाई, तू जा बनावा। जा भैया, हम छोटी सी ऐसे बड़ा बड़ा काट के रख दे, उबल जाए, ऐसे कच्चे धे घोर के दे दे, पदे लपी जा। हाँ, दिमाग खराब है ये, के रोज रोज ये, रोज रोज ये निपोरा बनवाए। आ इतनी बथुई लेके यहाँ लागत है पूरा गौना खाती बथुई आजे उठा ले आए हैं।